चला फिर, चला जाए। चला ठीक है। तो है तो बिदाई उदाई जिन दे, वही लड़को को देखो, दे दे। का हो, कहें दुआर उआर साफ होता है? देखुआर आवत है ना। दुअरवा का अपने? दुअरवा का ना यार, हमका देखे आवत है। कहाँ से तोहका के देखे आवत है बे? बस ऐसे ही आवत है, सेठ के लिए बहुत बड़वारे घरे के या लड़की। बड़वारे घरे के? और का, असल में जानता है? हाँ। एक जगह हम नेवता गए रहे हैं। हाँ। वहाँ थार खड़ी रही है। तो? एक ही सेल्फी खींच के डाल दीन ही ना। हाँ। वह देखी हमार फोटो, हम पसंद आई ये है। पूछी कमेंट में, "कहो थार लेहा का?" हम कहे, "हाँ।" अच्छा, मतलब वो बड़ा खानदान का है? और का, तो ऐसे शादी सेट होई, ये बात होत होई, ये शादी के, आज देखा आवत है। कहो, अपने का बा जौन देखे आवत है तोहका? बस इहे सब देखी है जौन है, और का। हाँ, ये भैंसी के सरिया बगली है, छांद सार चुअत है, पल्ली सड़ गया है, दुआरे कबाड़ गांजा है, मड़हा में सब लकड़ी धरा है। मतलब हमारे बड़वारे घर में रिश्ता होता है, जलन होए लाग तोहरे। अरे जलन ना होता है यार, हमें कुछ जुगाड़ करे के होई, समझे ना, तब तो जाके रिश्ता पक्का होए, बड़वारे घर में ना तो होए ना तो है। कौन जुगाड़ करी हम? हम करत ही, ता बता है। कहो ए, पहले हियाँ आवा। का भाई अब? मतलब हम दुआरे के सफाई करता ही, और तू गोबर बहा के तसला हियाँ धरता है। अरे हटाई धई दे, का वो खियाई जाबे का? ओका पहले हटाई धरा। ई धई चला जाता है तू। एका सब निकाल निकाल रखा। कहो, कहाँ से लाया है का? काका खिए से। अच्छा, कहो। हाँ? पानी पिए कुछ है? अरे, नल है तो। अरे, नल ना कहती यार। हाँ। मतलब मीठा में कुछ है? एक पैकेट बिस्कुट है। चलो, ठीक है फिर। हाँ, बाकी हम वो व्यवस्था करते, ठीक है? ठीक है। कोई के गाड़ी है? पोकई के। पोकई के? हाँ। अच्छे। बस साफ करिए, सब व्यवस्था करा फटाफट पर, समझे? कहो। का बा? आज तू गैरेज पे काम करे ना जाबे, यहीं करबे का सब कमवा? अरे यार, ई सब ना कितना भी ना रखा थे, पता तो का? ना है। यार, देखावे ना रखा थे, ताकि उन्हों सब आवे देखे, हाँ, लौंडा दमदार है। अच्छा यार, उहे इतना देर से हम समझी ना पावत रहे। इतना दिमाग लगाए कोनो तो बियाह होइ जाए, नहीं तो हमका नहीं लगा तू बियाह तो रंडुए रह जाबे तू। चला ठीक है। हाँ, सब हम व्यवस्था करते हैं फटाफट। अरे ए, रुक बे यार, एक अब्बा करे लग जा पहले यहाँ, दुआरे मनई चाटी होता लेके चला आवत है। तोरे भैकरा मंगाए हैं का यार? भैकरा गए हैं? हाँ। अच्छा ले आओ, फिर लगाई दे। बस कर यार, ये सो एक ही एजेंसी बुक कर दे होते हैं। एजेंसी का यार, जौन है लेहे आवत है यार, थोड़ा पोज बने। अरे बस कर अब ना। पानी पिए के लाए नहीं, बस आई है। ठीक है, थोड़ा मुँह जाइए यार, नहा धो ली, चेंज हो जाइए, ठीक है? ठीक है, जा। हाँ। के वहाँ भैया? अरे, के वहाँ है? हाँ, आइए। अरे, खुश रहा, खुश रहा। आ बैठा, पानी वानी पिए। अरे, पानी वानी न पी, बहुत जल्दी में ही पूछ ली जाई। अरे, पूछबे करे, बैठा, पानी वानी पी ले। अच्छा, ये अखिलेश वर्मा घर है? हाँ। अच्छा, ठीक है, कहाँ बाटन, बुलाए दे उनका। बैठे, बुलावत ही। कहो। हाँ। चला यार, आज यहाँ देखे वाली। आइए। हाँ। अरे यार, अब ऐसे नहीं, चला अब। चल। जय राम भैया। जय राम भैया। और बतावा, का हाल चाल है? सब ठीक है। कहूँ नहाए जात रहे का? नहाए ना भैया, वह बुलेट रहा कि धोवे, वह धोए दिन है। अच्छा। हाँ। कैसे यार, बहुत गाड़ी वाड़ी खड़ी है। अरे यार, जनते है यहाँ जब भगवान की दुआ से हमरे पास जाना, ना गाड़ी ना घोड़ा, कौनो चीज कमी ना है ना। तीन तीन बाइक खड़ी है, बोलेरो अलग खड़ी है। अच्छा, एके मतलब तोहरे कौनो चीज के कमी नाहीं ने? बस भैया, हमारे के एक चीज कमी है, वो मेहरारू का। अरे यार, समय आए उहै पूरा हो जाए। कहो, तोहरे इतना गाड़ी घोड़ा धन दौलत भरा जा रहा है, तोहरे शर्म ना आया कॉलोनी फार्म भरे है? कॉलोनी? हाँ यार, ता कॉलोनी आ रहन। अब चलते जौन अटे एकर लिख के दे दे, सब रद्द हो जाए ता कॉलोनी। अरे सुन ले महाराज पहले, यार, ई सब हमार ना बा यार। अब देहा तू गोला हमका। अरे यार, तू ही समझावा यार। सेक्रेटरी साहब। हाँ। ई सब हमार ना बा सही सही। अरे यार, दुआरे तोहरे खड़ी है, बतावत हा कि हमार हइये ना बा। जब कहा तही ना बाटे तो। ये तो ऐसी टाइम एंट्री मारते हैं यहाँ यार, पता ना सब, हम तो दूसरे व्यवस्था में रहते। यार सही यार, सेठ साहब, हमार ना बा ई सब। एके मतलब लागत है तू सब चोर है फिर। अरे बतावा ले भाई, हे हो। अरे यार, मैटर ऐसा है, इनका देखे वाले आवत हैं। अच्छा। बड़े घर से। समझ लगे जनते यार भैया, झांक दांक कुछ है ये रहे ना, वही बिना सब देखा बिना खड़ी की ही का। अच्छा, चला ठीक है। हाँ। देखा सेक्रेटरी साहब, कटे ना। अरे कटे ना, ये बतिया पहले बता दे होते। ये बतावा क्या है? चला ठीक है, चलते हैं। ठीक है, नमस्ते साहब। नमस्ते। कौन सेक्रेटरी है? अबे यार, तू हमसे पूछा था बात, तू कहे यार। बात का यार, आए तो हम गोड़ धरे में जाते देखे आए हैं। ए लंड के घोड़ी, पहले का कहते कान न खोबे, कौआ पहले हुट्ट कह देबे। अरे जमा क्या रहने इतना हमके देखाइन वाले हुई हैं। चला अच्छा भगाओ थे, चला हम आवत है तैयार होइके। तैयार हो जल्दी। जय राम भैया। जय राम लेखपाल साहब, वाह ही नापे के रहा है। का यार, हम नापा ऊपर थोड़ी आए हैं यार। हाँ। हम देखे ही आए हैं लड़किया। तब ठीक है, बैठा है। ऐसे ही तबाही आई रहे, इन्हें गोड़ ओड़ धैली न रहे सेक्रेटरी। कहो यार, सेक्रेटरी तोरे घरे आवत है? हाँ, आवत है। अरे उबे यार, तू ये पे बैठ भैया। अरे ठीक है यार। अरे ना, ये पे बैठे बिछाए यही। जय राम भैया। जय राम। का काट रहे हैं यार? असल में एक बोरा चल रहा है, उनका मून दी यार। एक बोरा? हाँ। अरे यार, तू तो यार बहुत धनी आदमी लागत है। अरे लंजू पंजू समझता है यार, हमका कहा बना ठना ही यार। लेकिन यार, एक बात ना समझ में आवत यार, यार तीन तीन ठी दो चक्का, एक ठी बोलेरो। सब जानता भैया। बस ऊपर वाले कृपा है बनी है हमरे ऊपर ही। कहूँ सब कहाया? और का जानता, अभी जौन किनारे है सुपर। हाँ। ऐसी जान ला सुबह हम सब जैसे मतलब सेल्फ है, बाथरूम वाथरूम करे जाए था अपन। कहूँ बाथरूम करे बिना दो चक्का रखे है? हाँ, और का। अब बीचे वाली जौन हीरो होंडा देखा था ये, हाँ, हाँ। ये गाँव मध्य या जगह जौन काम पड़ा था अपन लइ जात है का। मतलब गाँव वाले दौड़ावे। हाँ, ये जौन एक दिया नया हीरो होंडा दिखाता है। ये तो एक दिन से निकल रहे बाथरूम करे। हाँ। मोर सनक गाहत, हम कहे आज इनका बिना लेहे अउबे नहीं करत, उहो ले लेने की। भाई बस यहीं तक गिनाया, चौथी ना गिनाया, वो हमारे आप है। ना, चौथी ना का जैसे ली नहीं ना, चरी बरसीन काटे को तो ले जाओ जब। बस। बहुत बड़ मनइया है यार। ये भैया जाओ बोलेरो है। हाँ। आपन पे गेहूं से पिसावा जात, पियरा पेरावा जात जाए के। का हो बोलेरो पे यार गेहूं पियरा यार लग जात है, ए पर चढ़त है? और का, का सब आपन है शौक पूरा कीन जात इधर उधर, जानते हैं यार, सब पैसा की ना कमी है यार। लेकिन यार घर ये ना बना ठना है। ई घर है? हाँ। घर काहे का ना बनोते जानता है? काहे का? असल में यार आजा बाबा कहन हियाँ का बनवा जी, ऐसे रहाई देहा का। काहे, कौनो राज है काहे एमा? सरपते के छान छवाए रहे ना एका। अच्छा, अच्छा। हाँ, साहत ये तब वही सब देन ना, सब बनी है सब। ई सब समझ ले हाथे के माइल आटे। हाथे के माइल? और का? और का यार, अब जान ला एक दा अगर रगड़ दी, जान ले एक गाड़ी आवे, आवे क्या है। तब तो यार भैया मान चला रिश्ता एकदम तैं रहे, काहे का कि तोका से कौनो चीज के जरूरत है नहीं। नाहीं, अब जैसे एक दिन आ रहे हैं, एक देखुआर। हाँ। सब देखें ताखें, कहें सब तो हइये है, का थी यार। हाँ, हम कहे सब कुछ है, मतलब, हमार कौनो से चार चक्का के मांग है ना है। हाँ। लेकिन कहें तब अपने तरफ से स्कॉर्पियो देब हम। अरे यार, खुल्ले मुँहे का स्कॉर्पियो चाही हमका। देखा, हमका ना चाही, जवन देबे भाई, तू अपने बहिन बिटिया देबे। हाँ, उ तो सही कहा, लेकिन यार देखा, हाँ। नाम भले बहिन बिटिया के रहत, बियाह भए के बाद भाई कहा नहीं, हम आया, हमरे नाम है। अरे, कहा ये उसी का मतलब है, कागजवा उन्हें के नाम करवाया भाई, और का, लेकिन अबे हम सब कुछ बतलाब। का बतावा? आवा है मुरा बहो। का बा? लड़किया कहाँ देखे रहे बे? फोटो देखे रहे, बताए तो यार। फिल्टर तो ना लगाए रही से? पता ना यार, फिल्टर लगाए रही हो, काहे पूछा था ये सब? अरे लौंडवा करिया है यार। अरे यार, लड़की चाहे जैसे होए, हमका दहेज चाही बस पेलुआ। ए ससुरी नइकी, तुहूँ सब दहेज चाही। लड़की नीके ना, कल का कहती बाद में मारा गाँव, उ घरे में हल्ला मचाई दे, हमका लड़की नीक ना मिली है। अरे दहेज तो मिलत है यार। ए दहेज के लोभी यार, तोका का बताई हम। चला, चला। चला, हमका सब ठीक है। का सो भैया, कहाँ चला गए रहा यार? अरे यार, 2 बीघा आलू वो सुअर ओड़िया के बहा दिस यार, इनका कोई समझावे लगे, देख रेख करे रहा करा तनी के। अरे जाए दे यार, ओड़िया जिस उन्नत खरीद उठे ना। अरे खरीद उठबे कर, महू जानता ही यार। अरे तो यार, झटका मशीन लगाए द्या यार। झटका लगाए रहे, दू झटका महू मारे रहीस। अब भाई, सावधानी न बरतबे त लागे था ये। भैया, ये बतावा, जेकर बियाहवा करे के है, उ के आए आपके? हमार बहिन। सब ठीक है। अच्छा, का करत ही वही? देखा भैया, हमरे यहाँ कारखाना। कारखाना? कारखाना है भैया। अच्छा। हम पूरा परिवार मिलके ओका चलाई थी। बहुत बढ़िया बात है यार, ई तो। और लड़की जौन यहाँ है, उस कारखाना के मैनेजर यहाँ है। अच्छा। हाँ। मतलब बहुत बड़ा कारखाना है लागत है। हाँ, लगभग 10-12 ठी भैंस यहाँ, और 10-12 भैंस जौन यहाँ लागत यहाँ मौके। हाँ। और वही दूध जौन निकलत है, वही के खोआ और पनीर बनाए के बेचा जात भैया, ये बिजनेस है हमारा। अच्छा? हाँ। यार, तबो यार, ठीक है, ऐसी हमसे का मतलब है, कहो। और कभी हम मिलते हैं स्कॉर्पियो? अरे, स्कॉर्पियो की बात ना है यार। हाँ। अब यार, लड़की तुसे कमजोर ना समझा। अरे, ना का है। पहलवानी लड़ावे का है का यार, ऐसे बात करता है, कमजोर जी समझा है। अरे, पहलवानी ना भैया, हमारे कहे के मतलब लड़कियों 30-40 हजार कमात महीना के। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, चला फिर चला जाए। चला ठीक है। तो है तो विदाई उदाई जिन दे, वही लड़को को देखो दे दे। निकालत गाड़ी के चाबी रहे, त कहत हाँ विदाई रहे, जब हमको लागत दे पड़े। चला, अब हम जैसे हो अपन आगे प्रोग्राम बढ़ाए, ठीक है? हाँ, फोने पे ये सब। ये बतावा। का? दुअरवा हेलीकॉप्टर उतरिए तोरे? काहे भैया? अरे यार, अब भाई, अब बारात आए तो दुल्हन जानता हेलीकॉप्टर से जाए यार। अब इतना यार पैसा है, का मतलब है रखे यार? ना, फिर भाई व्यवस्था करावे के पड़े ना यार। नहीं, बगली का तो होए तो वहाँ खाली करा दे, अपन उतरिए में बैठ के अपन ले चलाओ। हाँ, हाँ, 10 बीघा के प्लाट आए, वो साफ करावे के पड़े पूरा। चला, ठीक है। ए बार पब्लिकियो इकट्ठा होए। ठीक, ठीक है, चला। चला। जय राम। कहो। तो है, मामला सेट हो गया है, सब ठीक है? ये है जौन प्लान के रहे, सब सक्सेस होई है। अरे होए ना यार, सब दिमाग के आगे जानता है, सब हार गया था। बोलेरो वाले के 100 रुपया दे दे है। हाँ। बाकी जौन दू चक्का आए है तीनों, हाँ। उनका 50-50 दे दे, ठीक है? कहो, हम 500 विदाई पे ही चली, उनका सब दे दे तो यार, हम का रखब? हम जाने 2 दिन खर्चा चले हमारे। अरे तो यार, सब बात के लिए यार, सबके दे दे, समझे कि नहीं? और जानता है? हाँ। अगर बारात के दिन पता चल गया, ऐसे करे है ना, बिने जूता लात खाए तू अउबो न करबे हुआं से। अच्छा, चल, अब ढेर कहानी ना करा।